अब चोरी की गाड़ी और का भाई? हाँ, मतलब पता चला हमें भी, जैसे मान लो वहाँ पे सस्ती गाड़ी मिलती है तो हम सोचे चलो ठीक है वहीं से ले लेंगे यार। अब गाड़ी बहुत सही है, अबे 30-35 देते ब्रेक। चलिए ठीक है। देख ले पहले एटीएम ओटीएम लाए हैं कि नहीं यार अपना ना। देख ले। हाँ, एटीएम भी है मान लो। का है साहब, फंसाए दे है? हम फंसाए नहीं हैं, तुम कितने लोगों को फंसाए हो, कितनी गाड़ी चोरी किए हो, ये बताओ पहले, बाहर निकल। हट। और भैया जय राम। जय राम। यार भैया, कहत है? हाँ? यार हम सुने गाड़ी बेचत है सेकंड। अरे गाड़ी बेचते, ये खड़ी है सबकी। का कैसे रेट है सब पे? देख ले पहले, पसंद कइ ले ना। गाड़ी तो यार भैया का तीनों सही दिखाती है। अरे का तीनों ले लेबे का भाई? मतलब ये वाली बड़ी दिखाती है, ये तो हमसे ना चल पाए। कवन? ये वजन नहीं है, हम थोड़ा हल्का ही। अरे तोका मूड़े पे धइ के ना ले जाए के है। हाँ। ऊपर चढ़ के चलावे के है ना। अरे यार भैया, का महू जान दे चलावे, जब वजन है गाड़ी का तो गिर पड़ गया। हाँ, शरीर में कंडीशन हमका अरे तू देखा ना, छोटी गाड़ी वहू देखा। ये वाली ना? हाँ। सब सही है। फिट है एकदम सब? सब फिट है। 30,000 पड़े वो। और कुछ? अच्छा, ये बताओ, वो वाली कितने का है, वो वाली? कौन है ये? हाँ। ये तो 15,000। 15,000? हाँ। बोले यार भैया, का कुछ कंडीशन में कुछ गड़बड़ दिखाता है। उहे गाड़ी ठीक है, लेत हो तो। भैया, रेट सही सही बताओ यार कुछ। ऐसा ऐसे बताओ तो का, झूठ बताओ तो का यार? मतलब कम करा रेट, वही कहा था ना। अरे दे दे, हम 200-300 कम दे दे, और का? अरे यार भैया, और नीचे हो जाता नहीं। तो यही ले लेना। ओका रेट पानी यार सुने, हवा सूट गया हमरे खुदे। अरे यार, कितने ये का है वह बताओ। ये 8,000 बस, ज्यादा। 8,000? हाँ। यार का बताई फिर यार, तू तो यार ये जाने लालच धरा देता है। लालच ना है। 30 ऊ, 15 ई, 8 ही है, देख लिया पर। ये बताओ तेल कैसे खाते? तेल? पंपी से। अरे यार, हमारा का मतलब भैया, ये चीज ना खाती तो का पंपी से खाए। तो? मतलब कितने का एवरेज दे तेलवा? ये तो 25-30 बस। 1 लीटर 25-30? हाँ, इतना बहुत है, और का चाहिए? कौन हुआ ज्यादा दूर हमका जाए कि नहीं ना, खैर उतना बहुत है। जय राम भाई। जय राम। तो कैसे करबे आप? अगर कैसे करब का? 8,000 दे, लाई जा गाड़ी तुरंत। तो जैसे मान ले गाड़िया भाई दे दे, पैसा भेज देते 1 घंटा बाद। ना है काम ना, नहीं 1 घंटा बाद है गाड़ी लेके जाए। का भाव तोका? यार गाड़ी ले आ रहे तुरंत। ले ले, तीन ठी है ये। यार ये वाली बतावा। ये तो 8,000। यार पसंद कर ली ना है तो। यार भैया का पसंद करे ही हम। अरे यार झिंगुरी है साहब, तू का चलाऊ क्या यार? लौंडा ला गाड़ी यार, बताओ ता। अरे यार पैसा से मतलब है, शरीर से, तू शरीर ना देखा। अरे तू एकला ले छोटवार गाड़ी ना यार, हम ओका लेते ही। हमका जौन पसंद आ उहे लेब बस। होंडा साइन हम उहे लेब भाई। कवन ओका ना लेबे? अरे ए, झगड़ा जिन करे यार, दू ठी और है, देख लेना। हाँ तो दूसरा ओका देख लेना, एका देख ले, बता बता तू। ऐसा जिन बोला यार काका। का भा? बुढ़ाई जाए तो ओका चला लेबे। अरे यार हम गाड़ी रेट पानी उकाली ना पूछ के रखता ही हम, बता बता तू। हमारी खरीदे ना आए। लत ना गया। सुना है, झगड़ा जिन करे, पसंद कर लेना, जाए दे इनका, ले जाए दे, इन्हन दोनों में पसंद कर लेना, ले ले। हाँ भाई, पहले दूसर ले ले। अरे यार, ना हम चढ़ब, लौंडा ही देखा था। अब का बताई भाई, अरे लौंडा। तो जौन हम तय करे, वो लेबे तू। ए यार, काका झगड़ा ना करा। अच्छा, जिन्ना जौन कंटाप मारब ना, मुंह पर माटी खा दे भाई। छू के देखा, छू के देखा भाई, बताई तो हम। हियाँ लफड़ा जिन करा भाई, नहीं तू सब मऊ फंसाई देबे यार। नहीं, बतिया कैसे करता है? उहे लेब, अब उहे लेब हम। कैसे लेबे? अरे यार, ए, एक काम कर, तू जा यार। हमका उहे गाड़ी चाहिए। इहिम गाड़ी चाहिए ना? हाँ, हम नगद दे देते तो। अरे तो का इहिम देब, 2-3 दिन बाद हम इहिम देब, इहिम देब जा। इहे हमका चाहिए यार। ऐसे निकल जा, चुप्पे बता देता ही। अरे यार, जा यार। यार, मालिक के हन के हन? मालिक हम ही नहीं तो लेकिन कहे एक ठे है। यार। मतलब तू पैसा देबे, हम पाती देबे? यार, तू सब फंसाए देबे, मऊ के यार, कहा दे। तू यार हमका दे दे भाई। तू मालिक रुका, पहले बताई। चाबी लाओ के बताई। तू पहले बहाना पकड़ा। 1 घंटा बाद गाड़ी उठे। बयाना देता है। चला, चला जाए। आपा जा देखा तू। एक गाड़ी वहाँ खड़ी बा, ओका ले ले, एका ले ले। चला, हाँ बताओ भाई। ए, काका जा, जा यार तू। जा यार भाई, गाड़ी ले जा, घंटे बाद पैसा पूरा दे। दे दे यार। अरे यार, बात बात होता, जानता उनका कह दीन यार की। चलो ठीक है, दूसर लाए दे, हमका दे हमका। चला ठीक है, 2-3 दिन बाद बताओ तो ही। इधर भी रास्ता है, इधर तो घर पर जा रहा है, गेट लगा है, जाएं तो किधर जाएं? इधर चले जाएं। ओए भाई, ओए। हाँ। भाई, यहाँ तुम्हारे यहाँ कहीं पे गाड़ी मिलती है का? हाँ, मिलत तो। चोरी की? यार, चोरी तो ना बता सके, लेकिन बेचत है। अच्छा, तो उनकी दुकान कहाँ पे है भाई? दुकान? हाँ। दुकान ना है। तो? घरे बेचत, घरे। घर पे बेचता है? हाँ। कहाँ है घर उसका? यही से चला जा। हाँ। अगुआ बा, अबे हुई तो हम आवत है। हमारे पटबे ना, अबे घरे गाड़ी ले हम आओ। अच्छा, हम भी निकलने हैं, निकले हम लोग गाड़ी ही लेने। जा देख, पता चला कि यार। पता चला वहाँ पे मिलती है तो हम सोचे जाएं देख लें यार। हाँ, दो तीन ठी बा उनके पास, बस। चलो ठीक है, जाओ, धन्यवाद। नमस्कार भाई। नमस्कार। गाड़ी बेचते हो क्या यार? ना, गाड़ी ना बेचित है, ये सब हमरे यहाँ चढ़ा जात। अरे यार, डरो मत, हम कोई ऐसा वैसा आदमी नहीं है कि अधिकारी हूँ, समझे कि नहीं? असल में हम रहते हैं शहर में। हाँ। यहाँ गांव में आए तो क्या हुआ कि गाड़ी हमारे पास थी नहीं गांव में। अच्छा। तो पड़ोसी से मांगने गए ना, वो साला मना कर दिया। तो हम सोचे आज की आज गाड़ी खरीद के लाएंगे चाहे जैसे। तो एक दो लोग से पूछे तो आपका ही नाम बताए कि चले जाओ, वहाँ पे मिल जाएगी। अरे, तो आप नहीं ले लेते ना एजेंसी पे ना? देखो, हम 2-4 दिन रहते हैं यहाँ पे बस, ऐसा है ना, 2-4 दिन रहते हैं, फिर शहर में रहते हैं यार। तो नई गाड़ी वैसे खड़ी खड़ी के जानते हो, खराब हो जाती है ना यार। तो पसंद कर ले, कौन पसंद है गाड़ी में तीनों से? ये वाली बिक गया है। वो बिक गई है? हाँ, ये बिक गया है। एक, दो, ये दो ठीक है। अच्छा, ये रेट बताइए फिर। ये 30 है, 15 है। इतनी सस्ती बेचते हो यार? अब चोरी की गाड़ी है और का भाई? हाँ, मतलब पता चला हमें भी, जैसे मान लो वहाँ पे सस्ती गाड़ी मिलती है तो हम सोचे चलो ठीक है वहीं से ले लेंगे यार। अब गाड़ी बहुत सही है, अब 30-35 देते एवरेज। चलिए ठीक है, देख ले पहले एटीएम ओटीएम लाए हैं कि नहीं यार अपना ना। देख ले। हाँ, एटीएम भी है मान लो। का है साहब, फंसाए दे है? हम फंसाए नहीं हैं। तुम कितने लोगों को फंसाए हो, कितनी गाड़ी चोरी किए हो, ये बताओ पहले। बाहर निकल। अरे साहब, खर्चा बर्चा जौन लेत हो ले ली, बिजनेस है हमार। चोरी की गाड़ी लाते हो, उसके बाद आदमी से बेचते हो, हैं? और कहीं नाके पे पकड़ी जाती है तो आदमी छोड़ के भाग जाता है। दिमाग खराब हो गया तुम्हारा। कौन दिमाग दिया तुम्हें? अपना करते साहब, के दिमाग दे? नहीं, तुम तो अकेले नहीं हो, तुम्हारे पीछे कौन कौन है उनको बताओ हमें बस। हमरे पीछे मा मेहरारू है बस। मजाक, मजाक सूझ रहा है तुम्हें, हैं? अरे ना साहब, सही कहा तही। कल गाड़ी चोरी करते हो, ऊपर से भी मजाक कर रहे हो। गाड़ी चोरी करके कौन लाता है यहाँ पे? हाँ, मनई सेठ हैं सब। मनई सेठ हैं? दो जने हैं बस साहब। चलो ठीक है, नाम यहाँ बताओगे कि थाने ले चलें? अब यहीं बता दे, छोड़ दे। नहीं, छोड़ेंगे तो नहीं। चलो। अगर छोड़ना होता तो क्या हम यहाँ पे ऐसे आते सिविल ड्रेस में? हैं? साले। चला साहब, थाने में बताओ। थाने, थाने में बताएंगे। साले, ऐसा काम करते तुम्हें शर्म नहीं आती है? किसी गरीब की गाड़ी चोरी कर लेते हो, हैं? अगला जाके रिपोर्ट लिखाता है। साहब, शर्म के कपड़ा तो पहने ही। चलो, अभी बताता हूँ, चल।